कमरिया टॉप लागेलू, कमरिया आहा, कमरिया ओहो, कमरिया करेला पालो लॉलीपॉप लागेलू, ओहो। अरे जाओ बड़की जिज्जी, यहाँ तू बैठ के गाना गावत हियो, तो खेत बारी नाई टेंशन बाटे, मने निराय उराय जाए खेतवा तो कि नाई? चलो खरियनवा में देख सुनी और खेतवा अपने कैसन बा, कैसन नाई बा, कहल नाई बा, बुढ़ापा जवानी सूझा बा हमरे जिज्जी के। जाओ हमार जिज्जी, खेत बारी नाई तुम्हें टेंशन बा, यहाँ बैठ के गाना गावत अगुआ। आओ ललको भतार काटो, गाना गौते में पहुँच जाती, सोचे रहना आखिर लेके पूरा तक गाइब, आ टिप से पहुँच जाती, है नहीं तो भतार काटो। अरे ललकी का, मने गनवो नाई गाय देत हू सुद्धे से, कि आराम से बैठ के तनी भर गाय ली। ए, जैसे गाना पानी गाई थे, तैसे तोरे आग लाग जात है दहिया में, तुरंत पहुँचत हू टप से। जब जब हम गाना गाएन, तब तब तू पहुँची हू ललका। है नहीं तो पता नहीं कौन कौन सैती हम गाई थे बैठ के। अब खेता दादा आयु खेता खत्ती बलावा, चलो देखी, चलो। अरे जान, ऐसे काहे ताकत हो? ते बहुत स्मार्ट लागत हो आज। मना कहा थे ना, तोहरे गला पे चुम्मा ले ली। पर का करी, अपने आप के रोक के है। तुम्हें देख के हम का करी, का बताई हम, बहुत स्मार्ट लागत हो तुम, बहुत। करी हमार जान, तुम्हें कैसे ना देखी। यह पिंक वाली लिपस्टिक है, तोहरे ऊपर जान मारत है। तो मना कहा तो देखत रही, तोहर ओठवा देखत रही। और कबा कबा मना कहाला कि तोहर लिपस्टिक है, कुल खाई ली हम। बहुत मन करत है हमरो कि तोहर लिपस्टिक के पूरे खाई डारी हम। हमरो मन कहत है जान कि चुम्मा ले ली तू। अरे ऐसा ना बोला हो ना, तब हम भाग भाग जाब उठ के, हाँ नहीं तो। ए हमार जान, तू कितना दुबराए गए हो, तोहर कमरिया तो एकदम हमरे हथवा में आई जात बाटे जान। कैसे दुबराए गए हो तू? मने तब की आए हो कितनी मोट मोट रही हो, अब की देखी तो हड्डी होई गई हो। का बात है, कोनो बात है का हो करिया जे इतना दुबराई गई हमार जाने मन? अरे हमार जान के टुकड़ा, कैसे हमरे भूख प्यास लागी, तोसे जन प्यारवा होई गए बा हमें, इतना ज्यादा प्यारवा होई गए बा ना कि बस तोहरे ही बारे में सोचत रही थे, तोहरे ही बारे में समझत रही थे। खाना पानी जाए भाड़ में जाए, चूल्हे भारे में, बस तू नजर आवत रहे हमें कुल जगहिया। खाना पानी तो देखे मना नहीं करे, मन कहे बस तोहरे ही मोबाइल में फोटो ये देखत रही, चाँद के टुकड़े के, अपने जानू के, अपने बाबू के देखत रही बस। अरे जान, तू काहे टेंशन लेती हो? तोहे ग्लूकोज लगवाई दे टॉनिक वाला, टॉनिक खरीद दिया बे, सुई लगवाई दे ताकत के, विटामिन ई के, फिर मोटाई जाबू, खाबू पीबू, भूख प्यास लागी तोहरे। तू काहे टेंशन लेते हो? तोहर चाँद के टुकड़वा है ना, तो फिर से मोटवाई दे, हैं? टेंशन ना ले हमार गुलाबा, फिर से तू गुलाबा बन जाबू। हाँ। अरे ये हमार बड़के जीजी, जौन हम देख पाए थे वो तुम देख पाओ थे। ई बड़े जने और दखिनहिया हुए कि हमारा खेत वो का खात है हमार बड़के जीजी, तुम देखा थी बड़के जीजी। आही ललका, तहार धोखा नहीं खात बाखिया। ई जौन तू देखा थी ना, कुल सही बात है कुल। ई बनवरिया दहिजरा पूत बहाना के कह रहा जाए थे खेते, गन्ना उजड़वावे। यह देखो गन्ने खेत में रंगरेलिया मनावत हिन कोरी कटऊ। अन्ने भदरा काटू देख लियो। बहिन हुए हमारी है कि दुश्मन हुए दुश्मन। अपने जेठवे के साथ रंगरेलिया मनाए। अन्ने मिला रहा भदरा काटो का। आवे, आवे आज इनके लोग का हम खसरिया निकाल दिया बा, जेके एक बोटी बोटी कह दिया। बहुत खुनावे अफसर के ऊपर होई गबा हमार। चढ़ गबा कपार। बहुत होई गया इनके लोग के नौटंकी। आवे आज रह जाए इनके लोग का आज खून अब तो खून अब। ए, ये हमार जाने मन, तू हमसे इतना प्यार करत ही हो कि तोरे भूख प्यास नाई लागत है। हमें तो नाई पता रहा कि हमार जाने मन, हमारी जान के टुकड़ा हमें इतना प्यार करत ही। अरे हमार दादा गुलप्पा। अरे अब तुमसे का बताई हमार राजा, तुमसे इतना हम प्यार करी थे, इतना प्यार करी थे कि का बताई। तू चला जात है जब कमाए ना, तो हमार दिल धड़कन वड़कन रुक जात है। अब तू कैसे बताए तन, वही सब जीजी जी रहा थी, कैसे बताऊ तन कि हम तुमसे बहुत प्यार करी थे। हे राजा, हम तुझसे बहुत प्यार करी थे। यही नाते तो तोहरे घर हम सदिया करन है, तोरे भैया से, कि तू उसमें लाभ भेटाए, तोहरे भैया के साथे रहा। हे जान, हम तुझसे बहुत प्यार करी थे, बहुत। यही खातिर हम कुल त्याग दिए हम सिर्फ तोहरे नाते, तोहरे नाते हम रही थे तोहरे घर हम। तुझसे बहुत प्यार करी थे हमार जाने मन। हमार जान, हमहू तुमसे बहुत प्यार करत रहन। स्कूलवा में तुम्हें हम देख देख इतना मोहत रह गए रहन कि तुमसे सोची कब लाओ बताई दी कि हम तुमसे बहुत प्यार करी था। पर हे जान, तू हमरे गोदी में लेटी हो ना, जैसे लागत हम स्वर्ग में हम हई। हमहू तू, हम तोहरे ऊपर, तू हमरे नीचे, जैसे लागत हम स्वर्ग में हई। और मोटकी भैंसिया से हमार बियाह होई गया, हमार जिंदगी बर्बाद होई गया। अच्छा भाई, तू हमरे घर में चली आई, भले हमसे सदिया ना आई भाई, तुम्हें देख देख के हम जी ली थे। हई मोटकी भैंसिया से हमार शादी होई गए, जैसे हमरे लगा हुए थी, जैसे लागत है कोनो बाघ नोचत हुआ हम्मा, जैसे लागत है कोनो चुड़ैल नोचत हुआ हमरे लगा जब आके लेटत थी, एकदम हमार जीव कचाई गए बाटे। पर नहीं, अब तू हमरे घर के रहा लियो ना, घरा में तो ऐसा लागल, हाँ, हमार जान हमरे आस पास है। और मोटकी भैंसिया से बहुत कचाई गए हैं। बहुत मना गाला का छुआट झाड़ दिए, तोसे बियाहवा कइली, अपने भैया से कह दी जा दूसरा शादी कइले। पर हे जान, ऐसे तू हमसे प्यार करत रहे हो, हमरे दू जने केहू नाहीं अलग कइ पाई, केहू नाहीं। हाँ, भगवती माई लूट के लइके चली जाए। एने हम चुरैल बाघ अस नोचित है, दलिद्दर पुतऊ के, कोढ़ी कटऊ के। आओ घरा तू, आ तू सही, आज हम चुरैलिए बघवे खान नोच नोच खाब। हरामखोरऊ कुत्ताऊ, जौन रंगरलिया मनावत हो ना भतार काटी के सथवा, आज तो भंडा फोर होई गए, अब होई तांडव। हाँ, हमार मना कहत है तुहाँ लइके भाग जाई, उड़ जाई कहूँ, घरहूँ में ना रही और ना तुहाँ रहे देई। मोटकी भैंसियन के वजह से हम तुमसे प्यार से बोल नाहीं पाइत है, तू हमसे छुपत हिउ, हम तुहाँ देख के भाग जाइत है। अब ई मेर हमसे नाहीं बर्दाश्त होत है बाबू। अब चलो, चलो कहूँ हमरे लोग उड़ चला जाए, खाली हाँ तू बोलो, हाँ बस। हम्मे का लइके भगबो हमार सोना राजा? मना कहत है हम तुहे लइके भाग जाई, उड़ जाई आसमानवा में। सब लवंडे लड़की लइके भागत है ना, हाँ, हमार मन कहत है हम तुहे लइके भाग जाई। बहुत प्यार करी थे तुसे, बहुत प्यार करी थे। और तू इतना हसमाट हो ना, इतना हसमाट हो ना कि हम का बताई। हम ऐसा लड़का कहूँ नाहीं देखे ना, इतना हसमाट। हम तुहे बहुत प्यार करी थे राजा, मना कहत है तुहे छोड़बे ना करी, इतना हसमाट हो तू। हाँ, पक्का कही थे, तू बहुत स्मार्ट हो। टेंशन ना लियो, हमरे लोग वही घर में रहा जाई, वही मोटकनी के सामने प्यार करा जाई, वही के सामने जरावा जाई, कुल करा जाई, पर ओके थाह नाहीं मिली कि हम तुमसे प्यार करी थे, तू हमसे। ऐसन बोलत बतियावा जाई ना कि मजा आई, मजा आई। तो टेंशन ना लियो, तो हम कब्बो जिंदगी में नाहीं छोड़ब। ऐसे हमरे लोग के प्यार बना रही हमार रानी। कोढ़ी कटऊ, तू का बतियाबो घरा में, तू जिंदा रहबो तब तो। तुम्हें हमरे हाथे पक्का है, आज तुम्हें मरे के लिखा, तार अर्थी उठी अर्थी। प्यार के भूत चढ़ा बा ना, आज अपने मोटकनी से तू बच नाहीं पइबो। आज खून ढरब तोहरा दिए, उनहु खून ढरब, उनहु मुर्दे से खून मुआई बे, भतरा काटो का। आज देखो का होई, आज अर्थी उठाई बन के लोग का हम। हाँ, रही बांस न बजी बांसुरी, कम से कम सुकून के जिंदगी तो जियब। ई में देख देख के घुट घुट के तो नाहीं मरब दादा। हे हमार करेजा, अब हमें जाए दियो, नहीं तो कहू खेतवा में आइ गए ना, अपन गन्नी गन्ना देखे, तो हमरे लोग पकड़ जावा जाई, तो कबो जिंदगी में मिलहु नहीं मिला जाई। तो हमें जाए दियो, चलो अपने अपने घरे भाग चला जाए। तू मोटकनी जीजी लगे चल जाओ, हम अपने मर्दे लगे चली जाई, ना केहू जान पावे ना तो बहुत हंगामा हो जाई हो। आज तो तुहे हम नाहीं छोड़ब, नाहीं जाए देब अपने से दूर, कहूँ नाहीं जाए देब। हम फंस जाब अब फांसी लगाए कहूँ। आज तू हमरे लगे रहो, यहीं रहो, कहि दिया जाए कहूँ चला गवा गया रहा, हमरे लोग गुम होई गवा गया रहा। ना जाओ हमार जानेमन, ना जाओ आज। तू भर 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 के प्यार कइ लेई, इंग्लिश चुम्मा लइ लेई, कुल कइ लेई। तू ना जाओ, ना जाओ, नहीं तो हम फांसी लगाई मर जाब यहीं। अरे हमार जान, तू मरे काहे बात करत हो? हम का करब, तू मर जाबो तब? ऐसन बोलत हो ना तो हमरा शर्म लागत है। चुम्मा ला, इंग्लिश चुम्मा। हे जान, चलो हटो, जाए दियो, जाए दियो। भतरा काटो, जब तोरा शर्म लागत रहा तो का करे आए हमरे भतरा लगे चिपके, भतरा काटो। तुम्हें तो आज हम खून खून के मट्टी तेल लगा के आग लगा के बार दियब। ये भर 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 बरबू भतरा काटो, बरबू आज तू। ए हमार चंपा चमेली गुलाब, ऐसे शर्माबू तो कैसे प्यार करा जाए हम दोनों जने? प्यार खुल्ले में खुल्ला हुअत है, बीच बाजार में हुअत है, तो काहे शर्माते है अपने सैया से, काहे शर्माते है? आओ, आओ डूब जावा जाए एक दूसरे में, आओ। हे जुरुक पूत, प्यार के बात करत ही नौरिया। आज तक हमसे जिंदगी में अच्छे से जहिदर पुतवा कायदे से हमें कब मेहररुआ कहि के बलाए होई कोढ़ी कटवा, तो जानी हमें मोटकी भैंसिया हथिया हथी सोड़वा इहे कुल कहि के बलाए बा जहिदर पूत। प्यार हमसे काव करी सी, वही रचत रहा। हमें का पता रही भतार काटी आई हमरे घर में शादी कइ के कुछ और मकसद से। आज इनके लोग का हम छोड़ब ना, छोड़ब ना। प्यार के बात बहुत आवत बा आज ना, बहुत कथा बात छथिन ना। आज कुल इनके प्यार के कुल बोटी बोटी कइ के निकाल लियब हम। ए हमार चंपा चमेली गुलाब, आओ। अरे, अरे, काहे हाथवा पकड़त हो? ए हमार बड़की जीजी, बड़े जने काव करत बाटिन दादा? ई कभो नाई सोचे रहन कि बड़े जने ई कुल करिहैं। अरे मोरी मैया रे, शरम आई गे हमरे दादा। छी, छी, जा दखिना, छी। लड़की, हमार मना कहत बा ना, जाई 2 मिनट कोठा कच कच काट दिए कैंची लइके, नहीं चुम्मा लायक रह जाए, ना उ चुम्मा दिए लायक रह जाए। आज तने के हम खेलबे बिगाड़ दिए, उल्टा कइ दिए कुल। कहो, खाली कहो, बस तब तक टांडा इनके ओठवा छपक दिए कोल्हाड़ी लइके हम। ए हमार बड़की जीजी, रुको, रुको, अभी और सुन ले, देखो का का बात हुअत बाटे, तब इनके लोग के बतावा जाए। ललको भतार काटो, तू सुने में लाग बाटे, ये हमार जीव जात बा, अब नाहीं बर्दाश्त होत बा, अब इनके हम नाहीं छोड़ब, नाहीं छोड़ब अब हम। बनवरिया दहिजरा पुत, ले, ले, और प्यार करबे? दूसरे मेहरारू साथे रंगरलिया मनइबे रे कुत्तवा दहिजरा पुत, ले, और ले, ले, तेरे जितना चर्बी चढ़ा बा ना, कुल आज निकाल लिया। तोका तो मारब ई बहिलोग आज मारब, आज मार खून कपड़ा बढ़ गया बा। हाँ, रंगरलिया मनावत ही दहिजरू पूत है। काहे ले भतार काटी, हमरे मर्द से मिलबे भेटइबे, रंगरलिया मनाइबे अपन मर्द छोड़ के भतार काटी, हे दखिनहिया भतार काटी, बदमाशवा, हमरे मर्द चली रही पटावे, ई नाई जानत ही हम गली गली घूमी थे, हमार अखिया कुलवरियन चलत है, पकड़ लिहन रंगे हाथ आज तुम भतार काटो, नजर तो हमार तोहरे ऊपर पहिले से रहा, आज आई गई हाथ में, आज आई गई खून ढारत तोहर आज बुलबुली कुल हम, आज आँख के नस्करा बिगाड़ देत है। जौन दूसरे मर्द के स्मार्ट है, बहुत स्मार्ट है राजा, हमार बलमू, हमार सैया, आज का कुल निकालब, आज कुल कचिया से तहन निकाल लिया भतार काटा, ले, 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 ले। फिर मिलबे, फिर मिलबे हमरे भतरा से, फिर मिलबे बनवरिया दहिजरा पूत से। ओकर शादी हमरे साथे भय बा, हमरे, उ हमार मर्द हुए, समझे कि नहीं? अगर फिर मिले, तो फिर कहे, तोर हड्डी गड्डी तोके तोरे हाथे में दे देब। ते नहीं जानते हम का हुई, कौन चीज है, लतवा रख देब ना, तो कचर देब ना, मर जाबू। चलो घरा, चलो, आज तोहरे मर्द से तुम खूनो आई था, भतार काटा, हमरे मर्द बहुत आगे में आग लगावत हूँ ना हमरे ऊपर, मटकी भैंसिया कहती, ले भतार काटी ले। हमार बड़की दीदी, हमें छोड़ दियो, छोड़ हमार बड़की दीदी, हर मर्द हमें पटाए रहा, हम ना पटाए रहे बड़की दीदी, हमें माफ कर दो बड़की दीदी, हमें माफ कर दो। हम कुल सुने ना भतार काटा, के पटाए रहा, के नहीं पटाए रहा, जन हंस हंस के बतुआत रही ना, शुरू से लेके आखिरी तक हम सुने ना, हम और ललकी। आज तो थारे मर्द से खुनवाई बाज, खुनवाई तो खुनवाई। बड़की जिज्जी, आज इनके तब मर्द से तुम्हें खुनवाई ही पड़ी, काहे कि हमार नजर इनके पहिले से रहा। ये तोहरे मर्द जब नजर गड़ा सकत ही बुढ़वा पे, तो हमरे मर्द पे कितना टाइम लागे इन्हें नजर गड़ावत। हाँ, आज तो ना सबक सिखाई दो बड़की जिज्जी, आज इनके मर्द से इनके झोटा पकड़ के भनभनवाई दो। और मारो जिज्जी, और मारो। अरे नहीं बड़की जिज्जी, ऐसा ना करो, हमरे मर्द से ना कहना तो आज हमार हड्डी गड्डी तोड़ डारी बड़की जिज्जी, हमें माफ कर दो बड़की जिज्जी, हमें माफ कर दो, अब ऐसा गलती नहीं हुई हमार बड़की जिज्जी, माफ कर दो बड़की जिज्जी, माफ कर दो। आज तू ही जानबो माफ कर जाए कि तू ही जाए तार हड्डी गड्डी। चल ले ललकी। बड़की जिज्जी, ऐसा ना जब हमार बतिया सुने बड़की जिज्जी, आज तो हमार हड्डी गड्डी तू ही तोड़ दिए हो, आज ज्यादा अच्छा अच्छा करिया होइगा। हे बड़की जिज्जी, ना कहियो हमरे मर्द से, तारा के हाथ जोड़ी था बड़की जिज्जी, ना कहियो हमार जिज्जी। ए जिज्जी, चलो, चलो इनके मर्द के लगे, इनके अन्ना लइका, चलो, आज बहुत होइगा। छोड़ियो ना जिज्जी, नहीं तो इनके लोग का ना उल्ला बाड़ी जाई। आज चाहे जौन होइगा, कहे का तो कहे खा। ललकी तो सही कहा थे, बिना इनके लोग के सबक सिखाए ना, इनके लोग सुधरी है ना, इतने आसानी से तो नहीं छोड़ दिया। कुछ हुआ तो जरूर इनके मर्दे से, इनके इज्जत आज उतरवाई दे पूरे गांव में। आई हमार बड़के जिज्जी, ऐसा ना करो। भतरा काटी चुप। जनी के हम सौंप दियन चौका ना, तब से कौनो भी चीजिया होत बाटे खाए खातिर 10-15 दिन कहा, तब जा कर बनावत हो। कहा ललका, हमरे नहीं हाथ के बड़ बाटे, जब मना कहत रहा तब बनाई खाई लेते रहे। ए हमार बड़की जीजी, अरे तोहार मन कहा था खाई का, हम काहे ना बनाई देबे? बनाई देबे हमार बड़की जीजी, बनाई देबे। कब खाए के बाटे तुम्हें? सजवा खाए बाटे या बिहान सुबेरवा खाए बाटे? बताई दो कब खाए। रहे दो रहे, मैं बा मोहनी सचम गरहवा वाली बाटे। ए जीजी बहुत भारी लागत बाटे। जीजी हव, हम अब नाई घींच पाइबा, हम कहे रहन कठरा में कंडवा भर लियो तो तू बोरिया में भर दियो है। जीजी इतना कुल है, हम कैसा खींच का लेके जाई? वाह, हमार घुघटा वाह। मने तू मनई उल्टा खींचा था, तू सीधा गिर्रा के लेके जाती हूँ। तब बली लागी नहीं ढेर कुल ना, बलवान भा बाटियो, हैं? बड़ा जांगरे फिर आज तोहरे होई गा बाटा, इतना तू खानगी करत या खानगी। खाना तो ढंग से खाए नहीं जात, एक टाइम खाई लेबू तो दूसरा टाइम नहीं जीजी भूखिया नहीं है। हे जीजी, बगैर भूख तो हमें नीक नहीं लागत है खाबो अब खाना। जीजी हो, जब भूख रहत है तो तोहरे कहे बिना हम खाए लीत बाटा खाए। ए जीजी, अब तू ही बताई दियो, का फालतू में खाए खानी खाना? हाँ, जब खाए के होत है खाना ना जीजी, तब मारती है दखिनाही बहाना। ए हमार जीजी, हम तो नीक हनी ना, हम जब मन कहत है तब खाई लीत बाटा, आ तोहरे कहे से पहिले खाई लीते है। हाँ, देखी था, देखी था तू कितना खाई लेती हमरे कहे से पहिले। देखी था तोहरे थरिया में कितना खनवा। ई, नाही जीजी, नाही। ई हमार खाना नाही हुए। सलोनिया खियारी था, कही था, "दई दी खाई लिया।" भुखान ये तभी नोस मांगत ही रही, आ कपड़ा धोवत ही रहन। तो कहन, "रुक जा बिटिया, दी ते है, दी ते।" अब जब हम लइके खाना यहाँ रोहा रोहा हेरी थे, तो मिलता नाही, भेटाता नाही, काने कहाँ घुसरी गई बिल में। जीजी, हम ढेर ढेर खाई था, ऐसन बात ही नाही है, थोड़े खाई था। ए जीजी, जीजी हो, हमन के तो कहत ही हो, तू खुदे नहीं खाना वाना खाती हो। कहत ही इतनी मोट है ना और मोटाई जाबा, यही के नाते तू खाना नहीं खाती हो जीजी। के कहत बाटा हम नहीं खाई थी, हम ढेर ढेर खाना खाई थे, तुम्हें था का बाटा है बही। ऐसा नहीं था, छोड़ दे हमें, छोड़ दे बनवरिया का पापा, नाहीं जान जाओ, घसीट देबा अब हम तुहें। हाँ, अब इतना अन्याय हम सहा वाली नाहीं हन। घर का मुखिया हम होई, बड़ा बड़कवा हम होई, लेकिन हमहीं जब सेफ नाहीं हन यहाँ घर मा, हमहीं नाहीं सुरक्षित हन, हमार रुपया पैसा नाहीं सुरक्षित है, सोचा लड़के पड़के कैसे सुरक्षित रहिहैं? आय, आज तू हमें छोड़ दियो, नाहीं तो जानी जायो, हमसे अब बुरा तोहरे लिए होई नाहीं केउ। अब्बे तुहें हम छोड़ दियो बाबा, ले तांडव करबू। हाँ, उ हमरे ऊपर बाटे, हम तांडव करबे कि शांत रहबे, लेकिन कहित बाटे बनवारी का पापा, हमें छोड़ दियो, नाहीं तो अब जानी जाए बनवरिया का पापा, तुहें हम छोड़ब नाहीं। हाँ। ए जीजी, जीजी, आ देखा बूढ़ा बुढ़ऊ लड़त है, कान का है? अरे दादा, दादा, अब का होई गए? हे सासू अम्मा, काहे लड़त हियो? काहे लड़ी थे रे पतोहिया? रखे रहन 800 रुपया, जोड़ बटोरी का कि बाजारे के दई देबे अब्बा बुढ़ऊ के तो बनवरिया के, जइहें बाजार का लइहैं। लेकिन देखो, आपन सोचा होती है, कान के हमारी 800 रुपया लई लिहिसी लाए। हे जीजी, 800 रुपया? जीजी, कहूँ 800 रुपया हऊ नाई जौन छोटकी लिए रही, छोटकी। हऊ छोटकनी। आओ, बसंता लइके भागी आई है। हाँ जीजी, ललका जीजी ठीक कहती बाटी। लागत यह वह छोटकनी रुपया चोराइस है, बूढ़ा का। लास्ट बेरी कहित बाटा हम्मै देबे कि नाई देबे? देबे कि नाई देबे, बस तू अपने आप मा बूझ ले, समझ ले। हम्मै दई दे, नाई त फिर गुहार लगाई, चार मनई बटोरम ही, चार मनई, जानियो? तू चार ही नाई, पाँच मनई बटोरा दीदी, हम नाई देवाली हन तुहां। ठीक ही बाटा, बाद में पछताए ना। ये अम्मा, गुहार लगाओ, ये भौजी, ये बसंतवा 800 रुपया लिए रही, 800, 400 का त खाए वाला सामान खरीदिस है, अबहिन 400 बचा बाटे, एकरे लगा केकर रुपया रहा हो? बस कर दीदी, बस कर, अब तोर बहुत होत बाटे। हाँ, नहीं तो अब जान जाए रुपया तक छोड़ दियो, अब खाऊ वाला सामान हम तुहें दियब नहीं, नहीं चुपाई मारी कर, हई खा खुआ तक खाई लियो। नहीं खाबे, जानत या बसंता, वो हमरे अम्मा के पैसा रहा होई, अम्मा के, या तो भौजाई लोगन का पैसा रहा होई, वनरिया तुहें दिए नहीं पैसा, तू जान बूझ के अम्मा के पैसा लिया ही। जान बूझ के कैसे लिहन? हम तो जौन है नयकनी छोटकनी, वसे तो हम पैसा ऐसन का लिए बाटेन ना। आ छोला भटूरवा के बदले लिए बाटेन ना। छोलावा भटूरवा? माने ओ छोलावा भटूरवा तो हमार रहा है, हमारी माई। आ रुपयवा तुहू लिया बाटियो। अम्मा, हे अम्मा, एकर बतिया ना सुनी। ई नगिनिया ऐसा बोलता है, बोलता है। अम्मा हो, हम तोहर पैसा काहे लेबै अम्मा? मने तू हमें चोर समझ लियो, चोरइबा करबा त भौजाई लोगन के रुपया चोरइबा कि तोहार चोरइबा महतारी? नाई भौजाई, नाई महतारी, ई बसंतवा तोहरे रुपया लिया, ई जाना थी 400 का ये सामान मंगाए के बैठ के एक हपड़ब खाती है और 400 कपचियाई के रखे ही। तो हमके रहे, यह तो सुख बाटे, एक ठो सुकून बाटे, ई कम से कम चाह पानी तक गरम गरम बना बनावा मिलत बाटे। हे मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया। आय अम्मा। हे, मनिया माई हमारी, तू कब्बे से सुतत हिया, कब्बे से कहत हिया, उठित है, उठित है, थोड़े देर में उठित है। अबहिन तक तोहार सबेर भय नाई। आय, कब तक उठबू, कब तक? आ बहिनी, अरे दादा हो दादा, दोपहर हुआ वाला बाटे, दोपहर। आ तू कब तक सुतबू दादा ई? उठी जाओ, उठी जाओ दादा, छठ पूजा हुए, यह भुलाई गा बाटियो। आय, कब तक तू याद ही रखत हियो, कब तक तू भुलाई जाती हो, हमें नाई मालूम। कब कब हम सोचित है कि तोहार दिमाग बड़ा तेज है, लेकिन कबो कबो ई सोचब मजबूर कइ देती हम, तुमसे केतना भुलक्कड़, तोहरे केतना बड़ा, कहूँ हम देखबै नाई कि है ना, भुलाई जाती है तनी घड़ी में कुल चीज है। सुतई जाओ अम्मा, तू आयो, हाँ, कान का परेशान करती हो, सुत जाई दियो। अरे अबहिन थोड़ी ना पूजा करे जाए का, अब्बे जाए के बाटे, तो तनी के हजुनिया तो सुत लिए दियो। ए सासू अम्मा, सांझे का जावा जाई हमरे पूजा करे, सांझे का है। सुत जा सासू अम्मा, सुत जा। अरे हमारी मैया हो मैया, ई पतोहिया अपन सुतत है, हमहू सुतावत है। अब्बा कौनी ओर से बुढ़वा आके देखी जा हम हजुनिया सुती हन ना, तो अब्बा जानी जाए हमारी इज्जत बघारी के रख दी अब्बा। अब्बा तेल मरचा तड़का दई के अब्बा छौंक दी छौंक। हाँ बहिनी लोग, भैया लोग, डराए के परत है, डराए के परत है। अरे कम से कम घर के बड़ी बड़कवा हुई, जा हमही नहीं सुधे रहबे, तो मने छोट कैसे सुधे रही हैं? बहिनी लोग, भैया लोग, जाइत बाटे ऐसे हमहू सुत जाब, हमरे अखिया मा उहाँ बरा बाटे। आप सबका मालूम नाई। अरे थका के मारा सूती नाई पायन, का जनी काहे, राम जाने थका हमरे काहे लागत है। धनवा हमार पतोहिया काटती है, आ थकवा कुल हमरे लागत है। दिन भर घरा पड़े रहित है, चौवा चांगर देखित है, घास बाल दीत है, भूसा चलाई दीत है, सानी चलाई दीत है, बस इहे इतना काम करित है, तब हमरे इतना थका लागत है। राती अहुआई नहीं आई, आ दिन भर सूते का मनी कही दिन भरी। आ सूती जाओ गंगाराम कह दिया, जवन हुई तवन देखा जाई, चाहे जवन हुई। हाँ, कम से कम निदिया त पुरई जब तक केउ नहीं आई। सो जाओ अम्मा, सो जाओ, हमार सूते दिया। हाँ, बहुत अहुआई लागत है। बढ़िया बाटी, हमरे पतोहियन का सबक सिखइहैं। वनिका जवनी बाटे लाठी के बेटवा, आइ के हमरे पतोहियन का सबक सिखइहैं। आवा तो हमरे घरा, आवा तो। अरे वही तोहरा दू तीन मनई, हमरे घरा दसन मनई है, दसन मनई। बच का जाबा नाई, एक ठो तोहर रुआवा नाई बच के जाए पाई हमरे घरा से। बहुत या बाटे। हमरा पतोहिया पे आँच आई ना, तो हम चुपचाप बैठ के ताका भी नाई, सबका सीधी बात है। नहीं तो जब हुआ था तब, जब हुआ था तब, लाठे के पतुआ हमरे पतुआन से भिड़ जाती हैं, जैसे लागत है उनका कर्जा को हमार पतोहिया खाए बाटी। हर वखत निहारा करी हमार पतोहिया का करत है, हमार पतोहिया का नाई करत है। अरे कही तो बाटा लाठे के पतुआ, तुहैं तो हम छुअड़ा भी नाई। फिर काहे का तू हमरे पीछवा आई गई बाबू? आय, हम समझ ही नाई पाइत है, तू हमार पीछा काहे करत बाटियो? काहे करत हो हमार पीछा? कहित है हमरे पीछे ना आवा, नाई हमारी मेहरारू मारी। हाँ, सबका सीधी बात। हाँ जा बनवारी के पापा, तोहर मेहरारू का मरिया, तोहर मेहरारू तो खर्राटा मार के सूतत ही, तकवरियन, तकवरियन तोहरे मेहरारू तद्दीनी तद्दीनी हुअता ही नाई है, सबियर का सबियर मनता ही नाई है। अहे रे हमारी मैया, अरे हमारी दादा हो दादा, मने देखो दादा, ई दोपहर हुआ वाला है, यानी कई लोगन के आँख खुले कई नाम नाई लेती है। ए रूपमती हो, ए बनवारी का अम्मा, ए काहे ना उठे जानती हो? आय, कबले उठबू तू कबले? जब सूरज डूब जाई तब उठबू? पतोहरानी, ओ पतोहा, ए पतोहा, उठ जाओ, उठ जाओ दादा, ई ऐसा सूती हू जैसे लागत बाटे कि कौनो काम काज हइये नाई है। हाँ। हम कहे रहन बनवारी का पापा, कहे रहन, तोहरे पतोहन का ना, आ तोहरे मेहरारू का कौनो फिकिर नाई है, तोहरे गाँव गड़ी के जुग जमाना का है, अब घर भरन का है। यही के नाते हम कही थी है, तनिक अपने मेहरारू का कम माना करो, उनसे कम डरावा करो। बनवारी का अम्मा, ओ बनवारी का अम्मा, अरे तू कब तक सुतबू दादा? दोपहर तक सुतबू? रोज 4 बजे उठ के भूखे लागत हो कुतुइनियन घतानी। हाँ, या जुनिया का करत हो तू? खर्राटा मारत हो जुनिया? यहाँ इतना बड़ा बवाल होइगा, पंगा होइगा दादा, पंगा होइगा। आवा, आवा, आज हम तुहे आर देबै, जानी जायु। अबहिन मारे हन, कम मारे हैं, यानी। हमरे घरा तो आवा, आवा, चढ़ तो खाली जा हमरे दुआरी से। अब देखा जिंदा वापिस जा सकती हो। अरे, का बताई, अब चार काना चाही का, चार काना तोहर आरती उठावे खातिर जानी। हमरे घरा आज तो देखावल तू। हुआबू तू अपने घर का लाठी के पतुआ हो। हमरे घरे आइबू तो लाठी के मार खाबू। हाँ, खाली हम ही नाई, हमरे घर भर मिलके मरी हैं। अब देखी तो बाटा के बचाई तोरे लोगन का। अरे अब पुलिस थाना के बात करती हो, हम नाई तोहरा पिछवाड़ा मुंगरी की रहन पहिले, तू ही आई के हमें उकसाई हुआ है, तब हम तुम्हें मारे हैं यानी। हाँ, रहाई जा ललका जीजी, रहाई जा, अब अपने घरे आई गा है, अब काहे करती हो? होई गा जवन हुआ क्या रहा? ए ललका जीजी, आज पूजा हुआ है। अरे वही तो हम ताज्जुब में बाटे। घिर्राई के तो ऊ का रहा? अरे, ऊ हमार महतारी हुए, अउर उनके सात खून माफ बा, अउर केहू मार के देखावे, अउर केहू माई के लाल हो तो बताओ। पंजा छुआए हो पंजा, हम्मे अंगुली के तो बात छोड़ो, सात पीढ़ी, सात पुश्त ओकर नाई उकर पाए। कल्लू गुंडा आदमी है, गुंडा जगलर। अबहिन तू कल्लू के बारे में का जाने हो, हैं? अरे कल्लू बेटवा, आ तू तो दमदार हो, आ तोहरे बाती मोजन भाई। हम तो कहित है कि अब की लड़ियो प्रधानी, आ हमरो वोट तोहरे तरफ अब की। अरे फुलगेना से लड़ी नाई पावत हन, अउ कहत हन अब की लड़ियो प्रधानी। अरे ख्वाहिश तो हमरो रहा जोखई काका, आ हमहू लड़ी प्रधानी, आ गांव का विकास करी, एक दाईं जीत जाई। लेकिन जोखई काका, ई फुलगेनवा मानी ना। अरे यह कही कि प्रधान होई जाबो तो हम समय ना दे पइबो, और हम ना मानब। आ दादा, अबहिन कहत है कि आ कुछ नाई हो तौन यह गति का हम करत हो, आ होई जाबो तब तो मारिन ढरबो तू, कुछ भी कह सकत हो कल्लू। ये ओका मनाई लीन जाई, आ तू चिंता ना करो कल्लू। अरे होली दीपावली तो मनाई नाई पावत है, अब ओका का मनाई लेब घंटा? अरे चाहे जवन होई जाए, आ ओका मनावा जाई और पूरा गांव मिलके मनावा जाई और तुहके प्रधान बनावा जाई। अरे सही बात कहत हो जोखई काका, आ जह दिन हम प्रधान बन गयन, आ कुछ जने गाँव छोड़ के भाग जइहें, आ जानो कि नाई? ऊ के है यार, आ जे गांव छोड़ के भाग जाई तोहरे प्रधान बने से? अरे वही लोग हैं, आ जौन कहत हन कि हम वहाँ खड़े होते हैं जहाँ मैटर बड़े होते हैं। अब पैंटे में सूसू ना निकल जाए हमरे प्रधान बने के बाद तो कहो जोखू काका, कसम से बतावत है तुम्हें। अरे यार, तोहरे आगे सब पानी कम चाय है, समझा? अरे गौवा के आधे लोग हमसे जरत थिन, अब सोच सोच मर जइहें कि कलुआ प्रधान होई गए। अरे कल्लू बेटवा, आ कुछ लोग पैदा भइन यही कारण कि दूसरे काम देख के जलत हिन, आ तू ओकर चिंता ना करो। आ जोखई काका, हम भगवान से कहा चाहित है कि आदमी के तीन टांग देव, आ ताकि दू ठू चले बदे, आ एक ठोर हर मनई के काम में अड़ावे बदे, मतलब समझो जोखई काका। अरे हाँ, हाँ, समझ गयन भैया। तो का करी, अनाउंस करवाई दीन जाए और पर्चा उर्चा चलो भरवाई दीन जाए। हाँ, हाँ, उ तो ठीक बा, लेकिन खर्चवा के करी? हमरे पास पैसा ना है जोखई काका। अब पहले फुलगेनवा के बुलाई लो, और ओकरे बाद चलो, 2-4 हजार लागी, देखित है हम देइत है तुहें कल्लू। अरे हल्का में ना ल्यो, पैसा की दिक्कत ना होई, इतना दबदबा हमार बरकरार है। अरे कलुआ, ते हमार पैसवा कब देबे रे? ल्यो, इहो सार आई गवा, हमार बेइज्जती होई आज, दादा बचायो भगवान। अरे, कहाँ से आए बे? ऐसन कौन मेर बात करत है, हैं? तू कल्लू के जानत ना हो का? आ जब जान जाबो ना, तो कल्लू के गोड़ पकड़ के गिरबो, हल्का में ना लिहो हम्मे। अरे तू ओजन हो, चाहे हल्लुक हो, चाहे गहुर हो, हमसे नाय मतलब बा, हमसे हमार पैसा से मतलब बा। अब पैसा हमार दे दो, हम चला जाई अपने घरे। अरे कल्लू, ई के हो? मने ऐसन बात करत हैं तुहसे? अरे आवे वाला तू गांव का प्रधान हो, आ इहे में बेइज्जत होई तोहार, और बनत हो गुंडा। अरे जोखू काका, ये गरीब आदमी है सब, काव इन्हें मारी पीटी। अब तू ही बताओ। ए, चल नीचे उतर, नीचे उतर, चल पैसा दे हमार, आ नाई तो अब बात तू ही पटक पटक मारब, इहो जान लिहो। आज 8 साल से तू पैसा लेके खाए बैठा हो जौन, आ हेरत हेरत घर के पता ही नहीं, आ ई तो मिल गयो यहाँ क्यों बताई दी, आ नाई तो हम आजो ना मिला होई दादा। ए, 2-4 हजार रुपया लेके तोहार भाग नाई जात है सार नहीं के। एक बात समझ ल्यो, आवे वाले समय गांव के प्रधान होई और हमसे इज्जत से बात किहो। अबहिन हमरे बारे में तू जानत नाई हो, हमार दबदबा कैसन है। एक नंबर के गुंडा होई गुंडा। अब इही काट के फेंक दे बोटी बोटी, अब पता ना लागी, एका जान लिहो। अरे कल्लू, आज तू तो बनत रहो गुंडा, आ केहू आवे ऐसे उल्टा पलटा बोल के तुहें चला जाए, आय? अरे ई सार करेठवा का गुंडा बनी आए, अब्बा हमें भेटाई गए हैं ना, जब इनके गुंडाई हम निकाल ली थे, रुको। ए सारे, अंधेरी रात में आ काला चश्मा लगा के जौन घूमत हो दिन दहाड़े ना, अब वैसो नाई देखात बा तोहरे आँखी से, अब वैसो हम तोहार आँख फोड़ देबे का जान लियो। अबहिन इज्जत से बात करत हई। ये जोखू काका से पूछो कितना बड़ा गुंडा है हम। अरे भैया, भलाई यही में है कि तू चला जाओ। आ तू केथुआ से आयो हो भैया, पैदल आयो हो का? अरे नाई चाचा, हम आए हैं गाड़ी से, मोटरसाइकिलिया वहीं खड़ियाई देहे है, अब पैदल चला आए ऐसे। अरे तो जाओ, गड़िया देखो है कि नाई, आ नाई तो गड़िया तोहर चली जाई भैया। जाओ जाओ, देखो कहाँ है गड़िया, पहले देख के आओ। सार नहीं के बहुत पड़ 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 बोलत रहो। अरे भैया, वहीं खड़ियाए रहन, देखात रही दादा, आ हमार गड़िया नाई देखात है भैया। अरे भैया, हम्मा वापिस कइ दो, हम तोहार गोड़ धरत है भैया। 50,000 के गाड़ी 4,000 रुपया खर्ची गायब होई है, बचाई लियो, हमार जान चली जाई भैया, लोन पे बा। कि अरे जब नौकरी न मिले जवानी में तो कूदी पड़ो परधानी में, नौकरी न मिले जवानी।